चुप रहा, डरा गया है। अरे यार, छोड़ दे यार, का भा बे? अरे, बजरिया में करे, लेटरिन करे। हाँ। अरे, हम कान का घो, घो कर। अरे, दौड़िया, अरे, भागा भैया। आ रहन बे। उहे बा, ओही में यार। अरे, तो गोलियां नहीं मार सकू। गोलियां मार, यो बा, चलती ना रही। काका, हाँ। ई होइ गया आपन गाँव। अच्छा। हाँ। अपन गाँव यार भैया, इतना बड़ा तो ना है ना। अरे यार काका, इनका समझावा यार। हमारे कहे के मतलब एक नक्शा या बनावत है। अच्छा, नक्शा बना के बतावा था हमें। हाँ। हाँ। अरे यार, आपका गाँव चौकोर है, गोल गोल बनावत है तू। वह चीजें कहते हैं इनका हम। बे मर्दे, समझाई का ये भेड़िया से बचे बिना हम जाल बिछावत है। कहो, ई भेड़िया के पंजो बराबर ना है ना, आपे गाँव फिरते। कहो काका? हम कहते यार भैया, हमार चार गोड़ होत है भेड़िया के। बतावा, एक दो गोड़ के जगह बा। यार, तुसे समझबे रहबे बुद्धू, बुद्धू, हम कहते पढ़े लिखे हो तो जाना, हम कहते जैसे कहते सुना। भैया, पढ़ाई लिखाई जाए जिन, अठाई पास है हम। अठाई माने जीरो, थमा रहा। ए होइ गया, देखा, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। गलत बतावत हा तू। का गलत बतावत है? अगर इस तरह खड़ा हो जावे, हाँ। पूरबी है, हाँ। पश्चिमी है, हाँ। उत्तरी है, दक्षिणी है। हाँ, तब और का हम बतावत ही? तो यार, उ गलत बतावत है ना। बैठ जा ना, मूड़ रसन का बता देता है भेड़िया। अबे तक चबाता है ना, हम ठोंक देब वहीं तुरंत तुहूँ का। अब वो एक चीज और न मानब। का? तू जो खपटेला से बतावत है, ई चीज कलम से बतावे चाहिए ना। रुक जा, अब समझ ले, बतावत ही हम। हाँ। सबसे ज्यादा जंगली इलाका एह तरफ बाटे। अब सुनो जाए, बोला ना एको जने बीचे में। चलो ठीक है। अगर घूम के देखी तो कइती तालाब बाटे। अरे यार, जंगली इलाका एह तरफ बा, बस समझ ले। अरे यार भैया, हम कहते जंगली इलाका ये कहती बाबा, देखा ही कहती बाग ना है। अरे चला, यही कहती है, कहती चरी ओरी यहाँ खेत ओत हाँ बस। हाँ, ये सब मानी हम। लेकिन ये जोन जानवर आया है, हाँ। भेड़िया, हाँ। ये ज्यादातर रात में अगर देखात है तो ये या ही कहीं जात देखात, जोन ऐसे ऐसे निमरू काका, मतलब तोहरे हाँ, हाँ। घरे के पिछवारे कहीं गया है कोलिया। अच्छा। यही कहीं देखात, कैमरा में आए बाटे, जोन कैमरा लगावा गा है। पहले बात सुना। अरे बचावा भैया, अरे बचावा, अरे बचावा, अरे कहाँ जानी कौन जानवर, अरे बचावा। ए भैया, ए, रुका। पिछवारे वाली, चुप रहा यार, पिछवारे वाली कोलिया तो बंद कर दे। अरे भैया, बचावा, अरे बचावा। अरे का भा, रुक बे? सुर के नाती। अरे काका, बचा ले काका। अरे का बा बताओ बे? अरे यार काका ही का कहता? अरे यार बचावा कहता भैया, शांत रहा यार। ए मुरख यार। छोड़ बे, बोले देबे अगवा। छोड़ा। अरे चुप रहा, डरा गया है। अरे यार छोड़ दे यार, का भा बे? अरे बजरिया में करे, लेटरिन करे। हाँ। अरे हम कान का घो, घो करते हैं। ए, काका, चुप रहा काका। आ गया, भेड़िया, भेड़िया, तुरंत, तुरंत निकल ले, लाठी डंडा ले। ना पहचान ले। चल बे, चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। कहाँ जाता तू सब डंडा ले ले? अरे यार, भेड़िया आ गया है यार। ई कैसे होत है? भेड़िया? हाँ। देखे नाहीं ना यार, बड़ा मुरही है यार। बिगुआ, बिगुआ। हाँ, इनका रपट ले रहन, वह जात ही देखे कहाँ रहन है। चला, महू देखब, चला। आवा, पता चला यार, भाई, यार। इनका कुछ हो जाए, घरे वाले इनके बिगड़िए, हम तो ना रहा। हम आओ ना रहा, जानता है। ए, तनी लठिया पकड़ तो मिल जाए, मार दे गोली ठाए से। काका, जल्दी आगे आवा। कहाँ रहन हो? यही रहन, यही। यही रहन, यही घर है अंदर, हाँ। अरे, ए, और सब कहाँ गए, देखाते नहीं रे बे। हमका लागत भेड़िया लग गया पिछवारे से। अरे यार। आ, देखा, तोरे ऐसे तैसे। उठ बे यार। उठावा। ये सोवे आया यार, भेड़िया मारे आया। लाठी चलावत आया, इतना नहीं देखा था। ऐसे यार है एकदम बेवकूफ है का? आराम आराम बोला ना। अरे तेरी की तो हमका डरवा दिस खुदे यार। हम जाई अगवा कहाँ? अगवा जा बुझा। नहीं, आगे ना जाओ। ये यार, हे। हाँ। हम तो कहत ही। का? भेड़िया आए बा, छोड़ा। हाँ। भाग चला घरे, भाग घरे में निकरबे ना करी। ए, ई का, ई का भैया? अरे यार काका, यार तरा यार डरवाउबा यार, तो ठीक ना होए भाई, बता दे। अरे यार, वह खड़खड़ान की बात देखा नहीं। देखा यार काका। देखा, वो कुल मिला के एकदम जान लो शिकार के तलाश में बा। समझा? बात है भैया, चला घेर ली जाए ना, रतिया के दिक्कत दे यार। हाँ, हिलाई ना जा भाई, कौन भाई नुकसान करे, हिल जा, हम दबोच दे, निपोर दे, हो क्या बताओ बैठा तू, हैं? अगवा हमरा पीछे तुझे चला ना, ना रतिया फिर दुई नंबर कहाँ करे जाए यार? अरे, चाहे लैट्रिन के लिए हम तो होमा जाब। चला एक काम करा, आवा चला बैठ के बनावा सलाह पहले अच्छे तरीका से। का और का, पक्का पाँच जने करब, कम कम। अरे यार, अबे हिम्मत चला खदेड़ दी जाए भाई। एक काम करे, जा हिल जा, जा, जा। आवा सब कुछ आवा ना। जा, हम का करे जा। पता बैठा जान है। सब प्यारी है, दूसरे के ना। हम तो भाई देखा, मेहरारू हमें अकेल हो गया, हम भाई रात में आउब ना रखावे भाई, चाहे जौन करा। पहले नंबर भाई, ये चार पांच लड़कियां हम होने जाता अकेल। जौन है बंदुकिया ले हैं ना यार। अरे बंदुकिया एक खौरे ठांस करे कि 10 ठी होइए तो उनका ठांस करे। हम का जान जाते हैं, हम का दे बंदूक। ले, ले जा। एक ले। जा। यहीं रह भागे जी। हाँ, जा। चढ़ाओ तो। भागे जिन भैया रे, बता देते हैं। अरे जाओ यार तुम। जैसे गोली मारब, हाँ। वैसे ओका छिदाए के लगे बहरे देखे हुए। हाँ, बिल्कुल, जाओ। अरे दौड़िया, अब! अरे भागा भैया। कहाँ रहन बे? उहे बा, ओही में यार। अरे तो गोलियां नहीं मार सकू। गोलियां मारियो बा, चलती ना रही। नहीं यार, हमका लागत यार। गोलिये भुलाइ गेन, लालक बड़का बंदूका बाज बनी है। ये तो बा मरवाई नहीं, हम तो कहे सही से में बंदूक लोडेड ले हम। यार, असल में मेहररुआ रोज धमकी देत है यार, हमने गोलियां निकाल के रखी बा। कौन दिन ठास दे हमका तो नहीं पूरी यार। तो कहा का देखावे के लाया कि हमरे बंदूक ये है? अरे बंदूकी से अच्छे अच्छे डरात हन तो यार, एक भेड़िया न डराए। अब हम न खड़ो हो सही बात है। डंडवा ले ले, डंडवा लग जाए। ना है, अब न जाओ। तुझ डरात है। एक बात सुन ले जाओ भाई, देखा भेड़िया से बचे क्या है तो फुल रात। अरे घरे नहीं यार, घंटा बताओ तो यार, दिमाग चाट के बोले न देबो यार, बीच में टपाक से बोल दे। एक्का बकरी छेड़ी बचे ना, जितनी गाँव बाटी, गदेलो ना बची है घरे जाकर। जौने हमारे कुछ ना बाटे, हम तो जौने में चला, सबको लाइन लगा के चला। ना, पता चला सब कोई एक तरफ चला गया और एक ही तरफ आए, लूंग लग गया। अरे तो बचा तो जाए सबसे। ना, सब दू जने के, दू जने के ग्रुप बनावा, चारों पांचों छवों कोने बैठाए। देखा भाई, हम आपे मेहरारू न लिया आया, चला मेहरारू का हमारा ग्रुप बनाए दे, हम ना। लेडीज, लेडीज का अलग ग्रुप रहे रात में। हाँ। एगो घर रखेंगे, घरे गाड़ी है। सही कहा था कि नहीं? गलत है ये सब सरासर। का, का, का गलत है? एक काम करा काका। कुछ गलत बताओ तो। इनका घर किनारे बा, इनका छोड़ दीन जाए, अकेला पर रखावें। हाँ, हमसे कुछ मतलब अब और एक चीज, एक आपकी जाए लोडेड कैले हैं। अरे हट जा यार, ऐसा थोड़ी है यार, ऐसे लोडेड कैसे कैले रे? लाइटर लेके आए हैं। पहली बात तो नकली है। तो का यहाँ लेके आए, हम कहते उल्लू बनावे? अरे रे यार, तोहका तो हनुमत बताए। अच्छा, हाँ। जब एसी भाई अच्छे अच्छे डरात हैं, तो एक ही भेड़िया न डराए दिखाए पे यार। हाँ यार। सही कहा। समझ में नहीं आओ, नकली बंदूक का असली घोषित कर रहा। अरे दिमाग है ये नहीं। लेकिन तो से ज्यादा समझदार रहन, कहाँ डरान? गौर से करिस तो। हाँ, तो भाग काहे लिहू तू? हाँ। का हो? हाँ। कहा तई? हाँ। संझक फिर अपने के यहाँ कुछ बनवाए ले आओ, रात में कहा दोनों जने पहरा दे होए। खब्बू है साला, खब्बू। चला और आदमी है। यार। हाँ। मतलब जौन कहा थे जागे वाला पहरा। कहा था, चला और आदमी बटोर ली जाए पूरा गाँव तो। चला, चला। तो जागरण से दिन जागबे ना। काका, वो सब कुछ चला बटोरी जाए पहले। हे भैया, सुना। का बा भौजी? कहाँ लाठी वाठी लेके जात बाटे? तोको ना पता है? का? भेड़िया, भेड़िया। हाँ, पता तो बा, भेड़िया निकला बाटे। एक ही हमारा काम करबे? कौन काम है बतावा? उ बाजार तनिक जाए के रहा, सब्जी लावे के रहा, तोरे भैया बाटे ना है। ना बाबा, बाजार के नाम जिन लियो। का बजरिया मार बाटे का? बाहरे हम ना जाब, बेकार है, दुई नंबर बोतल लई। हमार भागत भागत हालत खराब होइ गई। बाकी ना ससिया निकल जात। तोरे लैट्रिन ना बा का? कहाँ अबे प्रधान देहन ना हमका लैट्रिन है। अच्छा, तो हम कहते चला जाता नहीं, लाठी और डंडा ले बाटा, कह दे कितनी देर लागे? अकेल ना जाब हम, दो चार जने होइत भले चला जाइत। दो चार जने होतन तो तोका काहे कहबे करी, तो नहीं ना भेज दे होए। हम तुहूँ सलाह देत ही भाभी। केथा का है? दो चार दिन नून रोटी जौन हो घरे मुँहे खाइ ले, ठीक? हाँ। जब तक भेड़िया पकड़ न जाए सब। हाँ। और गदेला उदेला आपन संभार के रखा। हमार कहे के मतलब कतौ बहरे न जाए पाओ, घरे के अंदर रखा। ठीक बा, एकर मतलब जाबे ना, इतना सलाह दे दे, एकर मतलब जाबे ना करबे अब। अरे इतना आतंक मचावा तो का, तू तो यहीं दुआर रहत या घरे में, तोका का पता लागे? सेवरिया में निकल के देखा, घास छोले एक जनी करे बूढ़ा। हाँ। उनका रपट ले रहा है। एकर मतलब ज्यादा होई गया बाटे। और का, पाँच छह ठी आइ गया। चलो ठीक बा, रहा दे, चलते हैं शरबत घोर के ये पिए लेब और पिया देब सबका बस। हाँ, ये पिया, ये खा, ना नून रोटी त होबे करे, हाँ। आटा होए। हाँ, आटा तो हइये बा, नमको तो कबो ना कबो खतम होइ जाए। दो चार दिन के बात क्या है, सब पकड़ जाइए। हाँ। सरकार पे ऑब्जेक्शन ले बा। चलो ठीक बा, जा। हाँ।